मस्त मस्त किड्स, मक्कू और सिक्कू का कार्टून। बिहार विधानसभा चुनाव का शुभारंभ हो। बिहार में बढ़ती बेरोजगारी की स्वाहा, बिहार में आई बाढ़ से हुई समस्या की स्वाहा, लॉकडाउन के चलते बिहार दिहाड़ी मजदूरों को हुई समस्या की स्वाहा। बिहार विधानसभा चुनाव संपन्न हो, संपन्न हो, संपन्न हो, संपन्न हो, संपन्न हो। अरे यार मक्कू, तुम क्या संपन्न करने में लगे हो? अरे यार सिक्कू, तुम भी अजीब आदमी हो। नेवता खा खा के पूरे देश का पेट छूट गया है, तुम पूछ रहे हो भंडारा कहाँ लगा है? अरे मक्कू भाई, हम तुम्हारे कहने का मतलब नहीं समझ रहे हैं। समझ नहीं रहे हो? तुम्हारी समझदारी कमजोर हो गई है क्या? अरे अब वैसा ही समझ लो, लेकिन हमें समझाओ। देखो भाई सिक्कू, बिहार में हो रहा है विधानसभा चुनाव, इसीलिए हमने बिहार के विधानसभा चुनाव का शुभारंभ किया। बिहार में जितने मुद्दे की बात है, जैसे बढ़ती बेरोजगारी, बिहार में आई बाढ़ से हुई समस्या, लॉकडाउन के चलते बिहार के दिहाड़ी मजदूर को हुई समस्या, ये सब मुद्दे गायब कर दिए गए हैं, इसीलिए हमने इनका स्वाहा कर दिया। समझ गए कि नहीं? नहीं नहीं मक्कू भाई, हम बढ़िया समझ गए कि आपने शुभारंभ किसका किया और स्वाहा किसका किया, लेकिन आपने समापन का मतलब नहीं बताया हमको। अरे भाई सिक्कू, जब बिहार के विधानसभा चुनाव से काम के मुद्दे गायब कर दिए गए हैं, तो बिहार विधानसभा चुनाव का समापन नहीं हो गया? हाँ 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 भाई मक्कू, ई बात तो तू बहुत बढ़िया कहा, लेकिन एका हमसे कह दिया, गाँव में कोनो बुढ़वा से न कहा, नाहीं तो होइए बवाल, हमहू तो झेल ना पाउब एका। ई चुनाव आ, जैसे होत बा होए दिया, एमन ज्यादा खोर पेच करबा तो बात ये बिगड़ और झेलब होइए मुश्किल। अहो, मक्कू कितना कुछ झेलब मुश्किल ना है ना भाई सिक्कू। मोदी है तो मुमकिन है, वैसे मक्कू है तो मुमकिन है, सब कुछ मुमकिन है हमरे ताए, हम सब कुछ झेल सकी थी। और तुम्हें ना विश्वास हुए तो चला गाँव में बुढ़वा के बीच में ऐसे बात करबे हम, और हमार केउ कुछ कह ना पाए। और सिक्कू भाई, अगर ई कमवा हमें प्रैक्टिकली दिखाई देता तू, तो हमें बहुत मजा आवत। अहो, चुनाव के मजा लिए के बाद चला हमरे साथे गाँव बुढ़वा के बीचे में। हाँ हाँ, चला। हाँ तो सिक्कू भाई, आओ हमरे पीछे। हाँ हाँ ठीक है, तू अगवा चला, हम तो पिछवा चलते हैं। का दादा, का हाल है? हाल तो सब ठीक है बा बचवा, बस ये ठंडी जोर केहे बाय। अहो, अब ओकर समय आइगे जोर करे के तो जोर न करे, आखिर सबका आपन आपन समय होत है। नाहीं भैया, बतिया तो एकदम सही कहत हा। बतिया जो सही कहत है तो थोड़ी एत्ते चला आओ, तनी दूर से सेकत हा, थोड़ी तू इधर से खिसका, थोड़ी हम इधर से खिसकी, दोनों जने के मिलाप होए तबे बात करम ठिकाए। लिया चला आयन। हमहू चला आयन फिन। चला आया भाई, ठीक बा, लेकिन देखे रहा, काहे आँच बहुत तेज बा और ये ठंडी मा बहुत जने के लुंगी बटरू चपकत है। हम बहुत जने के देखे है, एक मार तुम्हें बतावत है। नाहीं भाई, भले बताई दियत हा, जब जवानी रही त हम खूब चपकत रहेन, लेकिन अब जवानी चली गए तो लुंगी चपकबे करे हमरे, यही लिए बचाए के रहे के बाय। अब बचाए तो है रहइन का बाय, लेकिन ई बतावा, चुनाव मूड़े बाय, तो ओटवा केका दिए के विचार बने हा? कवन विचार बनई यार, कुछ समझ में ना आवत बा हमरे। जेकई देखा वह धइ के लहरायन बाय। हमें लागत बाय भाई, जो चुनाव का अंतिम समय आए, तो जेकई लहर रहे, वही ठकठका के ठोक दिए के बाय। ना आव देखे के बाय, ना बाव देखे के बाय। और जो मोहर मारत के ना आव देखबा, ना बाव देखबा, तो 5 साल वो फिन जे जीत के जाए ठकठका के ठोके, ना आव देखे, ना बाव देखे, एका जाने रहा तू। त काव करी, कुछ बतउबा? और करे के है बा बुढ़ऊ दादा कि जे तोहरे मुद्दा के बात करे, जे तोहार जरूरत पूरा करे के बात करे, वोट ओहे के दिया, बाकी केउ क वोट दिया ना, होइ जाए चाहे जवन। अब भाई मक्कू, तू हा बहुत चाल बीस मनई, हम तोहरे बाती के जय दाय माने हई, तय दाय हम गड्ढम गिरा हई। तो चाहे जवन कहा तू, हम तोहरे बाती के ना मानब। हमें उद्दा न मुद्दा, हमें जहाँ वोट दिए के बा, वहीं दियबे। अरे दादा, हर समय हर बात बराबर ना हुअत। हम मजाक के मूड में ना हई, सीरियस होई के बात करत हई। ई ओटे के बात या कोनो मामूली चीज ना, ऐसे जग दे के चलाऊ बा, जानता है कि ना? एका सोच समझ के दिहा, नहीं 5 साल पछताबा और केउ पूछे ना आए तुहें। अब केउ आवे या ना आवे, लेकिन तू तो है यहाँ पूछे के ताए। अब तुहसे त हम बतियात ना है, चोबरी निकारे बोल दिया भल्ल से। और देखत हो, ई तो सार उल्टवासी बतियात बा, कहत बा बोल दिया भल्ल से। काव करी बतावा, सुनत तो है ये सार जौन कहत बा। करा कराया बाद में, पहले जौन हम कहती ओका सुना। अहे, ई तो बहुत सुने सुने कहत बा, एकर सेवा कइ दीन जाए का? और शुरू करे के कहा था तो शुरू कइ दिया फिन, यस मौका पउबा न कभौ। ई मक्कुआ बहुत चालबीस मनई बाय सार, ई सबके अंगुल मा जल्दी से आवत नाय, यही लिए आज मौका पाया, छोड़ा ना, होइ जाए चाहे जवन। हाँ तो शुरू करा फिन। शुरू करा। अब मारा सारे जोर लगाए के, कोर कसर ना छोड़ा, होइ जाए चाहे जवन, जवन होए हम देख लियब। और नाही, कोर कसर बिल्कुल ना छोड़ब, होइ जाए चाहे जवन। अरे माई हो, दैया रे दैया रे भाई सिक्कू, कुछ करा हो, तूर डारता है दहिया हमार। और चढ़ के हमक दे छतिया बैठिया सार मर मराए के, टूटिया कुल पंजरिया एक है, बहुत नौटंकी बाज बाई। और नाही, सही कहा था, हमक दिया था फिन। हो, सारे के बत्तीसी निकरि आई, लागत बा मामला गंभीर होइ गवा। अब भागा हो हियाँ सब, नाहीं तो देख लेत काम बिगड़ जाए। हाँ, हाँ, बिल्कुल सही कहा था तू, तुरंत भागा हियाँ से, नाहीं तो काम बिल्कुल बिगड़ जाए। अरे यार मक्कू, हम तुमसे प्रैक्टिकल मा ट्रेलर देखावे कहे रहेन है, तू पूरी पिक्चर देखावे लाग्या। अरे भाई सिक्कू, पिक्चरिया देख लिया तो कुछ एहसानो कइ दिया हम पे, नाहीं दोबारा देखे के न पउबा इस पिक्चर ही। नहीं, नहीं, बिल्कुल एहसान कइ दिया थी हम तोहरे ऊपर, तोहरा बहुत एहसान बा हमरे ऊपर, जौन पिक्चर देखाया ही हमें। भैया, अब सीधा आराम मिला कि ना कुछ? नाही भाई सिक्कू, बहुत आराम मिला बा, बहुत आराम मिला बा। रहा सारे तोहरे दूनो बुढ़वा के बिना कचूमर निकाल लेहे मानब ना हम, होइ जाए चाहे जवन। अब कचूमर सचूमर बाद में निकाला, पहले चला हियाँ से, तू अपना ठीक होइ जा, उनका सारे कचूमर तो निकरेंगे अपने आप है। हाँ, हाँ, चला भाई सिक्कू।